सभई का खिचड़ी का हार्दिक शुभकामनाएं। आइ जात जाओ भइया बहिनी लोगो, आपन बर्तन भाड़ा थरिया तसला सब लइके। आज देखा हम लंगर लगाए है लंगर। देखा हम खिचड़ी के भंडारा करत हई आज, बम्पर भंडारा, सब केहू पहुँच जात जाओ। खतम हुए से पहिले सब पहुँच जाओ भइया। एक ताई हम आप सबका बताइ देत हई, बाद में ई ना कहे क होए कि मोटका जिज्जी बतायू ना। अरे बड़की जिज्जी, लंगर नाय होत है उ, लंगर होत है लंगर। अरे भतार काटा, उहे जवन कुछ होत हुए। एकदम मसालेदार चटपटी खिचड़ी बनाए है भइया बहिनी लोगो। अरे बड़की जिज्जी, लावा पहिले हमरे सबका दा, हमरे सब खाई। हाँ बड़की जिज्जी, हमरे सबके तो भूख लाग बा, पेटवा खुरचत बा भूखिया के मारे। ए, चुप रहा ललकी दखिनाही, तन्ने बाद में खाए हमरे साथे। अबहीं बहिरे के मनई खाए दा, तन्ने तो घरे के है। अरे मोटकी, हमहू के दइ दे रे, भूखिया के मारा हमार पेटवा खुरचत बा रे, कब से भूखान हई हम। ए दलिद्दर, ऊपर से दे है थरिया में, लइ जाके प्याला, तोहरे पेटे में और आग लाग रहा था। लड़कवा से गया गुजरा होई गया तू, दलिद्र कानी कहाँ के। ई ना पहिले हमका दान पुण्य करे दे, आज खिचड़ी हुए, पहिले इन्हें के प्यास लागी जात है, लइ जा। हे जिज्जी हे, लावा हमका परस दा ना, हमार लड़कवा अब्बे पहुँच जइहैं यहीं रोवत गावत, बड़ा जोर से भुखान है बड़की जिज्जी। अरे चुप रहा बहिनी, तंची 2 मिनट गम के रहा जब आ हऊ भंडारा महिया, इतनी अकतई नाई अच्छी बात है। अरे बड़की जिज्जी, खिचड़िया तो बहुत नीक गमकत बा, गम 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 गम। अरे बहिनी, हमरे खिचड़िया में टोना ना लगावा, ना जे जे खाए पेट खरारी पकड़ी ले ओकरे। लाव रे मोटकी दुलहिनिया, ला हमहू का परस। देखा हमहू लाइन में कब से ठाड़ी है। अब बहिनी बुढ़ापा के शरीर होए, ठाड़ भए भए बहिनी गोड़ कांपे लाग हमार। अरे सासू अम्मा, तू काहे आई गऊ हियाँ लाइन लगावे? हर पतोहिया आवत रही त तुहका घरे रहे के रहा चुप मार के। बहिनी पतोहिया आपन हिस्सा खाए कि हमार हिस्सा खाए? ये मोटका दुलहिन हमहू आ हई, मोटका भौजी हमहू आ हई। ए चाची, हमहू खड़ा हई, ठाड़ हई, देख लाइनिया मा। सबही आपन बर्तन ले ले आ हई। केस चुरका हो अम्मा, तू बहुत दिन बाद देखाए परू, कहूँ चली गए रहू का? ए, नाही दुलहिन, कहाँ जाब? बहिनी गोरुन भैंसी से ना छुट्टी मिलत, तब जाड़ा पाला का महीना में आपन बाझी रही थे। जल्दी जल्दी परसा मोटका दुलहिन, बड़ी भूखी लाग बा। ए, चिंता न करा चुरका हो अम्मा, बहुत ढेर के खिचड़ी बनाए है आज हम। ए दाव मन कहा अम्मा, तय दाव सब खात जा मांग मांग। अरे तब तो भौजी बहुत मजा आई जाए। तब भौजी जल्दी से द्या। एक महकिया जैसे जैसे नकिया में घुसत बा ना, अरे भुखिया और बढ़त जाती बा। देत हई बहिनी, देत हई, लावा तसलवा अगवा बढ़ावा। ले बहिनी, तू का दई दिहन, अब पाई गऊ, अब बगले होइ जा, बनहु सन कर लिया जा। ते ले जा, ते बगली हो जा। अरे भौजी तंची और भर दा थरिया करिया रे भाई, देखा आधी थरिया नाई ने। ए बहिनी, और केतना भरी, अब कहूँ चुचाई जाए केहू के मूड़े सूड़े पे। ए, ओतना लइ जा खा भाई, और तो बाटे, अब लइ लिहू बौरानी। अपन देखावे कौनो काम नाय ना बहिनी, सहियगत खिचड़िया बनाए है, सहियगत। ठीक बा भौजी, अब हम आवत हई फिर खाई के एका। ठीक बा बहिनी, जा पहिले ओका खाया हो, तब आऊ फिर लइ लिहू। बहिनी भंडारा का नाम सुनते सा तो जैसे सब टूटी परत है, जैसे लागत है जनम का उपवास ही है सब। आँखी नाय देखे हैं बहिनी खिचड़ी उचड़ी देखती हऊ। अरे भौजी, ऐसन कौनो बात है ना, हमरे सबके लीवर सीवर सब बहुत पोढ़ पाढ़ बाटे, चाहे जितना खाई ली ईंट पाथर कुल हजम होइ जात है। हट रे बहिनी पुरबाही, हट तय, हमहू के परसवावई दे। कहा चुरका हऊ अम्मा, छोट थरिया ओरिया ना आई तोरे खिया, जौन तसलवा लइके पहुँच गऊ। ए मोटका दुलहिन, छोट बड़ा का हुआ था, अब बहिनी जौन मिला आगे उहे लइके भागी आए हम। और कुल बर्तन बहिनी देखें तो वहीं अंगना में बिखरान रहा बहिनी, कुल छितरान रहा, कुल जूठ कूट खाए पी के। तो बहिनी ये तसलवा हमका फर्ज देखान, ये लइके चली आए। अब बहिनी देखत यहू बूढ़ा केतनी होशियारी है, कहती है जौन आगे देखान तवन लइके चली आएन, कुल बर्तन जूठ कूट छितरान बाटे। अब बहिनी एक कम चतुरी ना है, बहुत चतुर चकबेनवा है ये। देखत यहू बहिनी केत्ता त भारी तसला लइके आ है, और हमार एक टप खिचड़ी तो बहिनी यही तसलवे में के अमाई जाए। अब परसा दुलहिन, बड़ी भूख लाग बा, बड़ी जोर से। मिले अम्मा, मिले, तुहू के मिले। अरे देखियो बड़की जिज्जी, ना तो कुल खिचड़ी बांट दे, हमरे सब तकते रही जाई, मिलबे न करे। हाँ बड़की जिज्जी, हमरे सोन है, इहो ध्यान दे रहू। अरे काहे करे ललकी दखिनाही घबरान है? आ बहिनी 6 कुंटल चाउर के खिचड़ी बनाए है, तो भला तोहरे सब कन दियवे? अरे बड़की जिज्जी, तू नाई जानतू, ये गौवा का मेहररुए बड़ी दलिद्दरिन है, बड़ी दलिद्दरिन। 10-10 दाव रोपाए रोपाए खाए लेइहैं, कुल खतम होइ जाए। देखते मान में जैसे हाही हाहा टूटी है, देखत ना हो खिचड़ियन पर। अरे मोटका दुलहिन, हमरे सबका दे तू जल्दी बहिनी, कब से ठरियाए हो यही। और ललकी दखिनाही तो बाद में खाए लेइहैं, उनके सब तो घर ही का मनई है, कहाँ उनके सबका दूर जाए के बा। हाँ, हाँ, अम्मा देत है ला। अरे मोटका दुलहिन, बड़ी नीक खिचड़ी बनाए हऊ बहिनी, लावा हाली हाली खाए लेई, तब दोबारा मांगी। ए अम्मा, तू का दुई थरिया परस के दिहे हई, पहिले ओतना खतम तो करा। बहिनी बतावत जा, ननवा वनवा भले बा, निया उनिया जनात बा कि ना? ए मोटका दुलहिन, कुल भले बा, बहुत नीक खिचड़ी बा। आज बहिनी तोहरे खिया हम पेट भर के खाए लिया बा, 2 जून का संती। अब बहिनी, अब आज घरे खाब ना खाब अपने। हे मोटका दुलहिन, हमहू का दुई थरियम परस के और दइ दे तू, अपने नतिया नतियन ताई ले जाए के। बूढ़ा, तू अपना जिम्मेदार हो कि नतियो नतिनियो का ठेका लइके चलती हऊ? अपना खाए आहू सुबेटे पेट भर के खाए के जा। दइ दे रे मोटकी, दइ दे, जब मांगत हई बूढ़ा तो लइ जाए दे। निबहुर काटू, तू का का? अब्बे और केहू आइ जाए तो ओका का देबे? अबे हमरे घरे के मनई बकिए हैं, पता लगे नहीं तो देत देत पूरा खिचड़ी हमार हर्र होई जाए। ना बहिनी मेहरारू हई कि सब हाहा माई हई, हाहा माई।